उतर पहले। भैया, ये छोड़ दे आज। अरे हाँ यार, छोड़ दे, पहले नीचे उतर तो बताई। भैया, हम ना चढ़ब। हाँ, आवा, आवा। नीचे आ पहले। चला आवा, चला आवा। तोहार दिन जौन आटे। अरे यार, रहा दे यार, रिश्तेदारी आए हैं यार। अरे रिश्तेदारी आए हैं, पेड़वे लग जाए चबाई ले। तो हाँ? का दे, रिश्तेदारी आए हैं, पैसे लेन हो गए। हाँ, लेत ये ही यार। यार, बे समोसा मत खिया दे यार, लिया चलते एक मिनट। कौन रिश्तेदार तोरे घरे आए, सब मांगा जाते यार? यार, खान कौन शरम ना, ले मत खिया दे यार, लिया चलते तो। बड़ा निघरघट मनइया यार। आओ चला। चला। ए यार। का भा? तोरे खेत यार बैरी क पेड़ है यार। का तोरे खियाँ ना होत का, विदेश में रहत है का? नहीं। हाँ। मतलब कि बहुत नीक नीक बैरी लागत यह है। हाँ, बैरी ठीक है, अच्छी होत है। मीठ रहत खाए में। हाँ, ठीक है यार। चढ़ जाई, तोड़ ली? खाते ना यार, जा चढ़ गया। जो कुछ कहे तो होत ना? के का कहे यार, बताओ तो, गोड़ हाथ तोड़ देब, सब अपना आटे पेड़ी। ठीक है, कैसे चढ़ी लेकिन यार, ये तो बहुत लंबा है। गोड़वा ऊपर में कर ले, मुड़वा नीचे में चढ़ गया। तू यार पगला है का? हाँ, तो वो पेड़ पे चढ़े हम सिखाइए। चढ़ पाओ चढ़ा, ना निचवा हिलाए दे। निचवा से कैसे हिलाए पाओ, बतावत है? चढ़ के खाली निचवा ही तरी जानता है। हाँ। हम लोग लुकाए दे, निचवा रहा हम। तू ना चढ़ पाओ तो अच्छा यार। अरे डार कमजोर है यार। हाँ? डार कमजोर है, तू हल्का है यार। मतलब कि तू ना चढ़ पाओगे? अरे यार, तू चढ़ जी, हमका ना निचवा हमको लुकाए दे, खाए ले आराम से। चलो ठीक है, रुका। हम ही बैठा है यार। ओए, डारी पे जाया ज्यादा है। यार, यस मिलती ना है, का करी? अरे, करे रे, हिलाए दे, निचोए हम बीन ली ना। अरे यार, तोका शरीर हिलावे के ना कहती, हम डरिया पकड़ खिलावा। अरे आराम से हिलावे, ढेर गिर गया था, मिलते ना इन्हें। यार, हमका तो मिलते ना बा। अरे नीचे गिरता, ऊपर कहाँ से तोका मिले? हमको लुकाए दे। यार, तू तो पेड़ों पे का लुकाए दी, तोड़ तोड़ खाते ना वैसे। का तो? हाँ। का भाई करता है? बैर बीनत ही। अरे बैर बीनत हा, हम अपने बिना लगाए है, तोहरे बिना। अरे हम तो बीनते ही हो तो चढ़ा हाँ। के? वाह बात है। अरे हे। का बा? उतर। आवत है। ससुर के नाती। चढ़ गया बैर तो बैर ही खाता है, ना के पाती चबाई डालता है। कहाँ दलिद्दर है यार ई? रिश्तेदारी आए हैं गौना। के करे घरे? तुम्हें पहलवान खिया आए हैं। पहलवान खिया, मतलब हमरे दुश्मने खिया आए हैं। आवा, आवा भैया, चला आवा, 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 आराम से आवा। देख, खोचा है। उतरा, उतरा, बच्चा, उतरा। अरे, हे, रह जा भैया, अरे, हे। अरे, कैसे चढ़ी? कैसे चढ़ी? गोड़े हाथे चढ़ा है। अरे, गोड़े हाथे चढ़ा, हमसे पूछ के चढ़न है। अरे, का करे, बैर अटे, जंगली बैर अटे, चढ़ गई तब है। उतर, उतर, उतर। भैया, ये छोड़ दे आज। अरे हाँ यार, छोड़ दे, पहले नीचे उतर तो बताई। भैया, हम ना चढ़ब। हाँ, आवा, आवा। नीचे आ पहले। चला आवा, चला आवा। तोहार दिन जौन आटे। अरे यार, रहा दे यार, रिश्तेदारी आए हैं यार। अरे रिश्तेदारी आए है, पेड़वे लग जाए चबाई ले। कलम बांध दे हो फिर। अब यार देखा, तू ज्यादा ना बोला, बता देता है, तोहार लिहाज करता है, तू गपर गपर बोलता। कहा था पेड़वे चबाई ले हम कहती। अरे, ये बता, तोका पता होए चाहिए, पेड़े पे चढ़ब मना है ना? भैया, हमका पता ना रहन। कहो, तू बताया ना ये का? बहुत मना करे यार भैया, चढ़ा जिन, जौने बैरा बहुत रद्दी है, बेकार है, एक बात बहुत मारे, लेकिन ये सुनबे ना भाई। ए भैया, ए ऐसा ना, हाँ भैया, हाँ भैया, तोरे कीड़ा है, कहाँ है घर रे तोहार? हाँ? भैया, किशुनगंज में। किशुनगंज, तो किशुनगंज में नवाबगिरी दिखाया। अरे, रिश्तेदारी आए भैया। रिश्तेदारी आए हैं, इनका इज्जत से लिया चला जा, बता देता है। अरे, हम कह दे, ऐसे झर गया था, खाए लेन का भाई। हाँ, झरी जाता है तो बिन के खा, ई जौन गिरी है का, ई खराब ही है का? अरे, एकदम चुचुक गई, नीक लागत है, एक तरह नीक लागत है। भैया, झूठ बोलता है यार, हमका बताएन, कहन का होती ना कि जा, आपे पेड़ का हम बताए यार, कुछ ना बताए, बतावत है। मतलब बच्चा जो मार, अब कंसिट्टी लाल होइ गए। निकल हे। अपना फंसत रहता यार, हमका फंसावत है। यार भैया, काहे बदलत है यार? यार, बदलत है, बतावत है। कहे तो आप अरे यार, जबान ना लड़ाओ, जबान ना लड़ाई, कहता ही ना। गलती करे यार तो ओका मान। कान पकड़ पहले, कान पकड़। कान पकड़। चलाओ, चलिए। अरे, रह जाए भैया, अब गलती ना होई, रह जाए। गलती ना होई यार, यार, जब 15 दाँय समझाए दे, ओकरा कम से कम हमरे पेड़ में चढ़ा ना करे बस। इनके चल हम समझा दी अच्छी तरह से, आओ चला हो। निकल, निकल। ए, निकल, निकल। कहाँ से फंस रहा यार? भाई, तू बहुत झूठ बोले लागा है। कैसा झूठ है यार? अरे, फंसाए दे हुआ। अरे, हम का जानत रहे यार, आइए, आओ, चलिए, हम तू समोसा खाए। समोसा ना, लुआट खाबे तू। अरे यार, समोसा खियाए दे यार भैया। ना, हम जाबे न करब भाई तोरे साथे। चलते अपने मामा से बताउब हम, कह देब हमका मार खवाए यहाँ आज। बैरिये खाए ले यार। ना, हमका बैरो ना चाहिए भाई, तो ए, ए, 100 रुपया दो। ये बताओ, कहाँ गए रहे? समोसवा खाए गए रहे हुए। अरे, खाया कुछ लाया का दू ठो? का लाए? का भा? जौन तोरे गाँव के लल्लू वहाँ क्यों ना? हाँ। फंसाए देन हमका यार, मार खवाए देन, बैर खाए लागे। फंसा देन, मार खवा देन? हाँ यार, बैर खवाए लागे, मतलब कि बैर हमका नीक लागत है। अच्छा। हमरे गाँव में एक्को है ना, तू जनबे करत है। हाँ। तो यार, कहिन आपे पेड़ आटे, जाके चढ़ के खाए ले, हम जाए, गए चढ़े, भाई फंसाए देन, मार खवाए देन हमका। यार, बैरी से हमसे बड़ा जबर बैर है, तू कैसे बैर खाए लगा जाए के? यार, हमका तोसी का करे के, नीक तो हमका लागत है। अच्छा, तो मतलब अनास मार खवा देन तोहका? हाँ, वो का कहत ही यार, वो दाढ़ी मोछ है उनके जे हमका मारिस है। हाँ, वो जानते ही जगह कहा था। और क्या शायद दुश्मनी हुआ है उनके बहुत तगड़ी ना? हाँ, हाँ, हाँ। कहाँ बाटे, आया कि नहीं? हाँ, हाँ, यहाँ घर बाटेन। घर आया है? हाँ। रुक जा, चल फिर बताई था भाई उनको हम आज। चला। ए भैया, ए भैया, रुका तई तो। का बाटे? हमरे भाई ने लिया गया समोसा खावा खाती। हाँ। अब बगिया में पहुंचा, बैर देखिस है और कहे लाग, "हे भैया, तई बैर खा लियो, का चढ़ाए दे तू।" अरे हम का हुआ, इनका चढ़ाई जबरदस्ती का है? और जानते हैं? हाँ। ये बताओ, रिश्तेदार हम ही, बताओ, हम ही समोसा मंगावत हन, समोसो खाए भी नहीं। कहो। अरे यार, भूख लग, हमका पैसे खवा दी हैं। अरे यार, तोहरे इतना बड़ा दिमाग नहीं ना। कौन दिमाग? और ऊपर से मार खवाएन हुआ, जौन यहाँ दाढ़ी मोछ वाला। हम कहा दी, जब अगला मारिस तो इनका रोके ना पाए उनका। अरे जब रोकत रहे, दनादन देते हैं, तो हम का करी यार काका? तोहरे हाथ गोड़ ना रहन यार। हाँ, ओकर बैर रहा, कैसे हम मारी, बताओ तो चली। झूठ काहे बताया है कि ओकर, मतलब आपन पेड़ा जा चढ़ के खाए ले? अरे यार काका, हम ना जानत रहे हुआ आइए, अब आएंगे तो हम का करी, हम कहे रिश्तेदार हैं, खाए मन का खाए ले, हम गलत का करे हम? अरे यार, उनका इतनी बड़ी हैसियत, मार कैसे देन? हमका ई बताओ, एक जवाब दे तू। और बताओ। यार मारे तो हमका काहे तउआ था, जा उनका तउआ बे की। और वो जानते हैं? हाँ। ये उनसे बताएं कि ना, मतलब कि जैसे कि हमका कह रहे हैं कि आपे पेड़ा, वो जैसे आए ना, कहा था कि हम इनका बता रहे कि इनके पेड़ा ते चढ़ा जिन। कहो, ई सब का बाटे? अरे हमका यहाँ पे बता दी, खाए ले, खाए की का? अच्छा, खा ले खाए के। चला ठीक है। बैर अघाय के तो ना खाए, लेकिन मार अघाय के खाए गया है। अब बताओ, पेट भर गया मारत मारत। सही तो कितना है, मारन? सही तो है। मार अब एक रहा पर भाई तो खुदा हम बता देता ही। काका ढेर तउआ है, जिन बताई देती तू का हम। नहीं, का करबे तू? तू का करबे? तू सथुआ का करे लिया गया है? हम लिया गए हैं, हम हाँ। रास्ता मिले कहना हो चाहिए, हमका दुकान दिखाई दे है। भाई ने हमारा खुद बताता, समोसा मांगत रहा तू, इनसे खुदे। अरे दुकान दिखावे जाते थे, हमका दो समोसा खवाई दे है। अरे तू ये रोक लिया होता। इनका खुदे जीभ लबलबाता है, बाहर खाए बरे बतावता है, हियाँ हमका तउआता है अभी। इनका समझाए नहीं तो वहीं मरबो करबे इनका। कब बस तो कम जे देखत आई। गाँव से निकलाऊ ना पउबे तू। का ना निकले पाऊ बाएं, का ना निकले पाऊ? हे, देखा, तू तो बड़ेरी चढ़ जाता है, लागत है। चढ़ा भैया। अरे ठेल दे, छूने सूने से ही चला हुआ तू। चढ़ा बता ऊपर, तू चला जा काका भी से। बड़वा राजा बना चाहता है, अबे भैले के मारो खवाया और दुनिया की नौटंकी बताए हमका। जे मारे उसका नहीं जाता हुआ तो है। अरे उन्हों कहाँ गए? उनका चला दिखाओ, बताइए भाई आज हम। अरे होइहे का तो हम का जी, उनका उपट गया बा। देखी? या। झूठ है, उपट गया चला बा। राजा ऑपरेशन करवा देबे का हम। आ होश में हो गया, आज बात बता देते यार। अच्छा जा काका, मूड जिन खराब करे। हे, अबे तो यार, आकाश में जवैया का तू लागत है? ए, ए, ना खराब, निकल रही है। सथवा जिन का होता तू, हमारा कहे के मतलब? यार, का ना बता, इनका दुकान दिखावे गए रहे। हमारा कहे के मतलब, हुआं खड़ा रहता, हाथ काकरे उठाए नहीं। हमका एक ही रंजिश है बस। जा, कौन से पूछे, हाथ काहे उठाए? हाँ, चला। चला, ठीक है, जा। बाद में देख लेंगे।